यार, जौन यू साला हमरे गाँव के प्रधान है, कोई काम नहीं करावत है, पूरा जो है गाँव के कोई विकास ही नहीं करवावत है। अब कि हम प्रधान तुम सब कोई बदल दो, कोई नवा प्रधान बनाओ। नहीं, बात बिल्कुल सही कहो, यू प्रधान कोई कामे नहीं करावत है। सही, राशन सही नहीं बांटा। काम नहीं करावत। खुदा हमरे दुआरे जो है खड़ंजा वैसे खुदा पड़ा है। कोई काम धंधा होए नहीं रहा यार। खड़ंजा बनवावे, ना नाली साफ करावे, और उधर गल्लो सही से नहीं बंटत, ये गल्ला कोटेदार सब मिलके सब गड़बड़ करे हैं। गल्ला 2-2 महीना नहीं सबका। सब अपने अपने मन का बनाए हैं यार। प्रधान बदल जाए तो कोटेदारो बदल जाए। कोटेदारो बदल। सारा काम हो जाए। हैं? और का यार, तुम तो कोई चाहो तो बदल जाए। कीका लड़ावा जाए अबकी बार प्रधानी में? हाँ। लड़ावा यार, का जाए, हमका ही लड़ाई देउ। तुमका? हम हैं प्रधान, लड़ाई देउ, और का, किसे लड़े के है बताओ? अबे पटकी में पुटका हो जाए। ए, प्रधानी लड़ाई है, कुश्ती थोड़ी लड़ाई है। गंवार आदमी के यहाँ लड़ाई हो, ये समझे तो लड़ाई झगड़ा करेगा। अरे तो यार, तुम तो कोई जैसे बताइए वैसे न करब हम, बताओ। अच्छा, बात हमरी सुनो। हाँ। इमा लागत है पैसा, के भैया? सही बात। हाँ। पैसा, कत्ता पैसा लागी बताओ? पैसा लाग जी, 2 लाख रुपया लागी। अरे, इतना ना लागी यार। 2 लाख रुपया हमारे इधर कहाँ से नहीं धरा है? वो तुम्हरे पास कत्ता बजट है? यार, हमरे पास दुई भैंसी हैं, आठ नौ बकरी हैं, वही बेच के यहाँ कम से कम 1.5-2 लाख रुपया तो यार इकट्ठा कर लिया, बत्ते में जीत जइबे। हैं? अरे, ज्यादा लागी। ज्यादा का लागी? ज्यादा नहीं लागी। बस 2 लाख रुपया है तुम्हरे पास? हाँ, 2 लाख तो है। तो 2 लाख है, बस 2 लाख हम जीत जइहो। सुनो, तुम डेरात काहे हो? एक खाली तलौवा खोदिहो, 5 लाख रुपया मुनाफा है वहाँ। ये एक ही तलौवा में 5 लाख अंदर आई जी। तो सुनो, हम बता रहे हैं, तुम सबको हमार साथ देव, अब से प्रधान हम हन, ठीक? और तुम सबको हमका वार्ड देव। सुनो, अगर जीत गए तो तुम बनिहो हमार मुनीम, और तुमका द्याबे कोटा, तुरंते इलेक्शन करवा कोटा तुम्हरे अंडर। तो हमका भैया का मिली? तुमका सारा जो है सर्वे करवाए कॉलोनी का, कॉलोनी जो है तुम सबका देखो। हाँ, तो इनके जितावा जाए। तो इन और का? अरे, आज से तुम जानो प्रधान बन गए हो। प्रधान बन गए ना? हाँ। ठीक। हाँ, अजीत प्रधान। हाँ? मुत्तन प्रधान। अरे, अभी से यार प्रधान ना कहो, प्रधानी अब जीते देउ। हमरे लिए तुम जानो जीत गए। सुनो, हमरी बात सुनो, इनके मोहल्ले के री वोटे ई सब देवई हैं। हाँ। कम से कम 60-70 वोटे हैं। ठीक। इनके मोहल्ले में ई सारी हाँ, हम सारी वोट देवई अपनी तरफ। समझो? और हमरे मोहल्ले में यहाँ कम से कम 40 वोटे हैं। 40 वोटे जानो एक मुट्ठी तुम्हरे ऊपर गिरी हैं। तो बस इतने हैं ना, हम प्रधान बन जीबे। 200 वोटे तुमका मिले, जानो जीत गयो। चलो, आज इतने रैली स्टार्ट कर दो, सबका जितने जने हैं बता दो कि जो है अजीज खड़े हो गए हैं प्रधानी में यहाँ। चलो आओ। अजीज जानो हो गए प्रधान। अरे तबहू दूसरन से तो बताओ पर यार। चलो आओ, आओ। और का? अजीज प्रधान जिंदाबाद। चुनाव जीतने के बाद। उत्तर प्रधान जिंदाबाद। उत्तर प्रधान जिंदाबाद। उत्तर प्रधान। प्रधान जी, प्रधान जी, प्रधान जी, मुबारक हो। अरे भैया, भैया, तुम्हरे के वजह से जीत गए, बहुत सपोर्ट करे हो। बहुत ज्यादा। चलो, चलो, आओ। अब प्रधानी जीत बान, पैसा तो अब है, कस के दाबब। आओ, आओ, हब्दू भाई, बैठो। अरे, बधाई हो प्रधान जी। अरे, आओ, और सब बढ़िया? अरे, सब बढ़िया, पर तुम प्रधान जीत गए, प्रधान बन गए हो, तो हमका तो सब बढ़िया है। बस तुम्हें सब कोई सपोर्ट करे हो, तब है जीते हैं, तुम्हें तो करना चाहे होते तो कहाँ जीत पाते आज यार। तो एक काम रहा है हमरा, तुम करवाओ। काम तुम्हारा तुरंत होई, कौन काम बताओ? कॉलोनी देवाओ। कॉलोनी? हाँ। अच्छा, यार, बात पूछे बताइहो। अरे, वो सब छोड़ो, झोपड़िया में रही थे, बरसात होए लागत है, सब पानी सब बहे लागत है, बताओ, छीछा लेदर परी है पूरी। तुम्हारी किस्मत है झोपड़ी में रहे वाली, तो हम का करे यार? अरे, तो किस्मत रहे, झोपड़ी में पैदा भे रहन, अब तो तुम प्रधान बन गए, अब तो कॉलोनी दे सकती हो। कॉलोनी द्याब, वो जिनका जरूरत उनका द्याब, तुमका का कॉलोनी दे के करब? बताओ, ऊपर वाला चाहिस तो तुमका झोपड़ी में पैदा करिस, अगर तुमका पक्के घर में रहा हो तो ऊपर वाला पक्के घर में तुमका ना पैदा करत, यो बताओ। या कौन बात भई प्रधान जी कि मतलब पक्के घर में, अब तुम बनवाओ पक्का घर हमरा। तो पक्का घर तुम का करिहो यार, बताए तो गए हैं, अगर तुम्हारी किस्मत होत तो तुम पक्के घर में बढ़िया महल में पैदा भे होते तो बढ़िया राजन तना जीते हो। अब तुम गरीब आदमी झोपड़ी में पैदा भे तो तुम झोपड़ी में जिंदगी भर तो रहिहो। अरे यार, हमका तुम फालतू की बातें ना बताओ प्रधान जी। अब जिताए के यहाँ तुमका प्रधान बनाए ना, तुम कॉलोनी देवैया नहीं हो तो 420 बताओ, हमका कॉलोनी चाहिए। कॉलोनी का बातें ना, हकदू ऊपर वाले की मर्जी के खिलाफ अगर हमसे कोई काम करे कहियो तो देखो बुरा होई जी। अब तुम झोपड़ी में पैदा भे तो रहियो तो झोपड़ी में, चलो उठो इधर से निकलो, दिखाई ना पड़े इतने ना बताए तुम का भे। प्रधानी जीते हैं, पहले अपन घर महल जैसा बनवाइबे कि इनका सबका कॉलोनी दे दे, इनका सबका बनवाए, पहले अपन घर बनवाए ले, फिर जो है इनका सबका कॉलोनी द्याबे। कोटेदार साहब, का हाल चाल? बढ़िया है प्रधान जी। और सब बढ़िया है? देखो, हम प्रधानी जीत गए, जौन कहे रहन तौन भवा। हाँ, बिल्कुल। कहे रहन कि तुमका जो है कोटा दिवा दे, 15 दिन के अंदर इलेक्शन भवा, तुमका कोटा दिवा दे। कोटा तो हमका दिवा देहो। और कुछ हमरो यार ध्यान रखो, खाए पिए के यार। अबे हम तुमने कोल्ड ड्रिंक मंगाई तुमने लिए? कोल्ड ड्रिंक वोल्ड ड्रिंक कुछ नहीं यार, तुम समझत सब हो कोटेदार साहब। तो सिगरेट? सिगरेट उगरेट कुछ नहीं, यूं कह रहे रहा ना कि तुम लोग हमरो ध्यान रखो यार, ख्याल रखो। अब कोटा तुमका दिवा दें तो गल्ला पहुँचा दिया करो टाइम से ने। गल्ला तुम्हरा तो 5 यूनिट जात है गल्ला। अरे 5 यूनिट क्या नहीं यार, तुम बौखला हो का जाहिल बिल्कुल ही। यूं कह रहे रहा ना कि हर महीना 5 कुंटल गल्ला हमरे घरे पहुँचा दिया करो। 5 कुंटल प्रधान जी कैसे पहुँचा दिया करी? हमरे तो खेतो नहीं है एको। अरे वह कोटे में से काट गई है यार, तुमका हम का बताए यार, तुरंत तुमका कोटा दिवाना। कीके में से काट ली? कीके में से? जितने विपक्षी पार्टी वाले हैं, उनके में से काटो, अरे चाहे जहाँ से काटो, हमार 5 कुंटल आवे के चाहिए और हम नहीं जानी थी। प्रधान जी, बहुत कठिन काम है ये। कठिन है? हाँ। अरे यार, हम प्रधान आदमी हैं ना, और तो कहूँ जाँच वाँच आएगी तो? जाँच आ जी तो हम प्रधान काहे खातिर बने हैं? हम सब देख लेबे, तुम बस 5 कुंटल गल्ला पहुँचाओ, सबके में से 1-1 किलो काटो। विपक्षी पार्टी वाले हैं, उनका बता दो सर्वर नहीं चले हैं, अंगूठा नहीं लाग रहा, मशीन खराब होए, लेकिन हमार 5 कुंटल गल्ला हर महीना आवे के चाहे। ठीक समझेउ कि नहीं? वरना 15 दिन के अंदर इलेक्शन होइ जाई, दूसरे कोटा दिवा देब। चलो ठीक है। ठीक? तो ठीक है। सोच लो कोटेदार, हर महीना 10 तारीख के गल्ला आ जाए के चाहे। ठीक। पहिले साला बड़ा सीधा रहा, अब बहुत हरामी होइ गया। सब कहा था प्रधानी में बहुत पैसा है, प्रधानी लड़ जाओ और जीत गए, 1 रुपया हमरे तिर है नहीं, कैसे काम चली? 5 लाख रुपया प्रधानी में लगाए हैं, जब तक 50 लाख रुपया अपने अंदर नहीं कर लेब, तब तक गाँव में यहाँ कोई काम नहीं करवाइबे। देखियो चाहे प्रधानी में इतना रुपया लागे, 1 रुपया किधरो से काम होइ नहीं रहा। और इधर मुनीम जी अलगे टहल है, कुछ बताए नहीं रहे। यार पूछियो प्रधान जी, तबे तो बतइबे कि अपनी तरफ से हम बतावे लगे। अच्छा पूछे फिर मुनीम जी, बताइए क्या करवाएं हम जिससे पैसा आएगा? अरे यू जो है खड़ंजा का खुदवा के आरसीसी लगवा, कम से कम 5 लाख रुपया अंदर। अब 5 लाख रुपया अंदर? लेकिन यार ये तो लाग है का, खुदवाए कैसे? खुदवाएगा आरसीसी, उससे जो है रात में है मंगवा जेसीबी, इका उखड़वा डरो पूरा। और सुबेरे जब आदमी का दिक्कत हुई है तो खुदे आएंगे हैं तुम्हरे पास कहिए, तो तुम जाएंगे विधायक सने पास करवा लो खड़ंजा। अब कम से कम 20 लाख करा खड़ंजा यू निकरी। यू यार दिमाग तुम पहिले काहे नहीं देहो, इका उदिने खुदवा डारे जिदिन जीते रहन। यार, अब बतावत हो यार। पूछत तो हो ने, तुम अपनी प्रधानी गाय पड़ो तो खाली। तुमका मुनीम जी काहे खातिर बनाए? तुम हमका सलाह दिहा करो यार। नाम करे खाली रखे हो मुनीम हुआ। चलो ठीक है, का रातन में खुदवा दिया बाजू। अरे खड़ंजा वाला काम बढ़िया बताए हो तुम, और कोनो ऐसे काम बताओ जिसमें पैसा बहुत बचाई। अरे बहुत वो काम है, यू दे खेत परा है। हाँ। इमा मुतनवा और बोवत यही का, यू सारा जो है परती करा है। यू परते में है? और का? तो पहिले तुम काहे नहीं बताओ? अब है नेकपाल के यहाँ बुलवा के सारा नपवा के यहाँ परती में यहाँ करवा दे रहनी सारा खेत, इनका तो का पट्टा छीन लिया बे। पट्टा ना छीनो, इका जो है तलवा खुदवा देउ। तलवा खुदवा दे। तलवा खुदवाए दो, बाद में है जो है, इका जो है, तलवा खुदवाए के यहाँ पर अपने जो है हमका पट्टा दे दो तलवा करा और मछरी पाली, फिर दोनों जने जो है साझे में यहाँ पैसा कमावा जाए। ओमो पैसा बची, तलवा खुदवाए में कम से कम 7-8 लाख रुपया बच जाई, उमा तलवा में बहुत फायदा है। बहुत फायदा है उमा। यार दिमाग तुम्हारे पास बहुत है मुनीम जी, लेकिन तुम दिमाग चलावत नहीं हो यार। दिमाग ऐसे हम नहीं चले थे, 10,000 रुपया देउ। 10,000, 10,000 का करियो यार? देखो, यह मारे हम नहीं दिमाग चलाई थे। अच्छा यार, चुप्पे रहो, लेउ। रखे पड़े हैं गड्डी, और देत नहीं। ला यार प्रधान, तुम हुआ गिना कर। लेउ 10,000। हम हुआ लाखन का फायदा कराई थे, इनका 10,000 में इनकी छाती फाटा करत थे। हम जा रहे हैं ससुराल, और ठीक बाद में आए गया तलवा काम हो। यार ससुराल ना जाओ, सारा काम बंद हुई जाई। अरे बंद 3-4 दिन में आए जी बे यार। चलो ठीक फिर। प्रधान जी। हाँ बच्चा, का बात? तुमका जिताए का फायदा? हाँ जी, जिताए का फायदा यार, तो तुम्हार का काम करवावे लागे? तो कुछ फायदा कराओ अम्मा। इनका यार का फायदा करवाए हम? का काम है बताओ? 60 साला बनवाए दो। 60 साला? हाँ। 60 साला बने दे, जिन 60 साल के बुढ़वा होते, तुम तो भी लौंड रहे हो यार। इनका यार दो कुछ खर्चा पानी, जाए दिमाग खाए। गलत प्रधानी जीत गए यार। ये पकड़ो, जाओ। 500 धराओ। अत्तम का होए? अत्तम का होए? तो का हुआ, लेओ, अच्छा, लेओ, आप ना जाए। अब जाओ। निकल लेओ यहाँ से ने। यार, का हम बताए? तुम तो प्रधान ने तुमका दलाल से बनाए के रख दीन। हाल प्रधान जी? बढ़िया है, का बात बताओ? प्रधानी जीत गयो, तब से देखइबो नहीं करे हो। यार, का बात कह रहे हो? रोज तो हम यहीं टहलित घूमित हैं, तुम्हें नहीं पता लागत है, का बात तुम बताओ? राशन कार्ड बनवाओ। Ration card? हाँ। राशन कार्ड बनत मेहरुआ के नाम है, दुल्हन है तुम्हरे? हाँ, तो जो बिहाव कराओ। नहीं, का मतलब दुल्हनियो हम लाइके दे? और को लाइके दी? यार, इनका सबका समझाओ, दे यार इनका कुछ खर्चा पानी। आखिरकार गल्ला पानी बांटा करो तुम खाली। गल्ला बेच के तुम पियो दारू है रात की, तो जाओ पियो जाके, हाँ, ठीक? वो प्रधान। यार, ये लौंडे गाँव के यार बहुत बिलवाए हैं। और का प्रधानी चलाना आसान बात है का? अरे, यू प्रधान बहुत जालिम होइ गवा है। हमसे बताइस कि हर महीना 5 कुंटल गल्ला दो। अब हम जीके में से काटी थन, उ लड़ाई करत नहीं तो है। तुम्हें सबको तो जितवाए हो। अब भैया, इका कोई तने से इका हटाओ। बहुत बेकार है। बहुत इनके गर्मी चढ़ गए। कोई जुगाड़ है तुम्हरे पास? इनका लगत है कि कोई जानत है, पढ़े लिखे हैं, सब जानित है कहाँ एप्लीकेशन देक चाही। हाँ भैया, सही है। लेकिन देखो, खाली एप्लीकेशन दे तो कुछ होत नहीं, सबका साइन करे के पड़ी एप्लीकेशन पर। तुम जहाँ गए, वहाँ साइन करिहो सब लोग साइन। हाँ। सबको अगर साइन कर देहो तो डीएम, एसडीएम, मुख्यमंत्री हुआँ डार देबे। हाँ। इनकी प्रधानी तो जइबे करी, ई जेल चले जइहें, जतना ई 420 करके रुपया कमाई नहीं है। करो तुरंत। हैं? तुरंत करो, हटाओ और इनका पहले हड़काओ जाए के। अबहिन जाए इनका दुआरे पे खड़े होके गरियाओ जाए इनका पहले तो गरियाइब, इनकी बेइज्जती करब। ई जब पाँव ना जोड़े, हाथ पाँव ना जोड़े लागे तो बताओ, और न मनिहैं तो डार देब एप्लीकेशन, सबको साइन कर देहो, इनकी प्रधानी चली जे, दूसरा प्रधान बनाइब। बात सही कि गलत? हाँ, बहुत। जा रहे ना बहन, इनका बहन सुधारे देती हम। प्रधान ही देखो, दिमाग ठिकाने लग देबे इनकी, साली एप्लीकेशन देके प्रधानी खाई देबे। ओ प्रधान, कहाँ है बैठा? प्रधान, आ जा, खोलो दरवाजा। आ जा अंदर, गेट खुला है। ठीक है, ले आए गेन। हाँ, का बात, काहे चिल्लाए रहे राव? चिल्लाए रहे रहा? यू सोच लो प्रधान जी, एक एप्लीकेशन दे देन, प्रधानी चली जाई पूरी, समझ लेहो। हमसे ज्यादा अंग्रेजी न बोलो, पढ़े लिखे हैं हम, सब जानित है। तुम हमरे खिलाफ एप्लीकेशन देक बात के, तुम्हरे बाप दादन से हमार अच्छे संबंध है, बातचीत होत है, और तुम जो है राजनीति खेल रहे हो। ज्यादा राजनीति के चक्कर में न पड़ो ना, सारी तुम्हारी गर्मी निकलवा दे। प्रधान आन हम यहाँ क्या। अरे प्रधान जी, हम यूँ कह रहे हैं कि कुछ काम धंधा करवाओ ना, जनता सब खिलाफ होइ दी है और सब कह रहे हैं एप्लीकेशन दे दी तुम्हरे खिलाफ, तो हम कहें, हम जाके प्रधान जी से बात कर रहे हैं ना बहन, और हम यह मारे से अच्छा तुम्हरे पास आए हैं। हाँ, राजनीति तुम अभी जाने नहीं हो, 5 साल के अभी तक हमरे दी प्रधानी है, काम धंधा तुम चीज जनी हो कि हम करेबे तो वो काम होई। अब काम जो हम चाहे वो होई, तुम्हरे के मर्जी से काम नहीं होई पे, ठीक है? अरे तो सबका कुछ ध्यान तो देन को पड़ी तुमका प्रधान जी, वरना सब खिलाफ होइ जइहें तो फिर कैसे काम चली? और कोई एप्लीकेशन अबहिन जाके दे देहेन अगर कहूँ प्रधानमंत्री हुआँ तो फिर का होई समझ लो फिर। यूँ समझ लो प्रधान जी, पूरी बगावत होइ गए है, बस खाली हमका एप्लीकेशन लिखे के जरूरत है, सारा आदमी साइन करके अंगूठा लगाए के हम योगी जी तक पहुँचाई, सोच ले। हम जानित हैं तुम काहे खातिर राजनीति चल रहे हो। 10,000 रुपया गड्डी है, जाओ ऐश करो जाए, और ज्यादा राजनीति चक्कर में न पड़ो ना, सबका पट्टा खवा जाबे, ठीक है? अरे तो हम कहाँ चच्चा कुछ कहित है, ये सब तुम्हरे जौन पड़ोसी पड़ोसी तो तुम्हरे खिलाफ भरे पड़े हैं तुमका, और का। हम तो कुछ कहिबे नहीं करेन, हम खाली वो जो बैठे रहे बातें लीत रहे कि जाके चच्चा के बताए दी हम, और हमसे का मतलब, हम तो चाहे चच्चा सने बढ़िया कोई प्रधान है ना, तुम अबकी बार जीतो, अगली बार फिर वोट देबे, फिर जीती, और का। चलित है चच्चा हम, आए? हाँ, हाँ, ठीक है, ठीक है, और ध्यान रखो पूरे एरिया में यहाँ। प्रधान कत्ता बढ़िया आदमी नहीं कोई, और का। हुआँ प्रधान चच्चा से कत्ता कोई काम थोड़ो कराए पे है, और का हुआँ अपनी जेब से करावे। आदमी तो सबकी बुराई करत है, हुआँ प्रधानमंत्री को गरियावा करत तो का हुआँ के खिलाफ हम चल दी, तो देख तो नहीं पावा। इधर आओ, अच्छा, इधर आओ। का बात भैया? गरियाया खूब। हैं? प्रधान का गरियाया? गरियाया, बहुत बढ़िया सानम गे रहो, का बात है? अरे तुम सब के अनपढ़ गंवार आदमी हो, हुआँ जीका देखो का गरियाए दो, अतना खराबो नहीं है प्रधान हुआँ, तुम सब के हुआँ। बहुत खराब है यार। तुम्हरे तो तेवर ही बदल गए, इधर से गे रहो तो बड़े गुस्से में। बात अलग है यार, लेकिन हम गेन तो बड़ा अच्छे से हमसे बोला और कहे लगा काम साम करे थे, हम कहेन एप्लीकेशन दे देबे, तुरंते डेराए गवा, कहे लगा कि एप्लीकेशन न देहो चच्चा, काम साम हम सब करैत है सबके। तो अब रुके रहो कुछ दिन, फिर बाद में देखा जाई, ठीक है? लागत है कुछ गड़बड़ है, हम जइबे, तुम नहीं जाओ तो का करें, हम खुद एप्लीकेशन दे ज्यादा हुआँ तीन पाँच ना करो, कोटेदारी चलावत हो, बैठार दी जाँच, तो बताई दी है कि जेल में चले दी हो, हुआँ प्रधान से ना टक्कर ले लेहो कहूँ। नहीं एप्लीकेशन देहो, हम देबे एप्लीकेशन अब। तुम एप्लीकेशन देहो? हाँ, हम देबे। लगवा दी प्रधनवा 76, तो जिंदगी कोर्ट कचहरी में बीत जे, बुढ़ाई दिए हुए, बहुत आए हैं, मेहरुआ लइहैं, ब्याह करिहैं। ज्यादा तीन पाँच न करो, चुप्पे बैठो, प्रधान के खिलाफ न बोलो, बहुत बढ़िया आदमी है। जो जतने यू लागत बिकी गवा है। हाँ। यू पाए वाए गवा लागत नोट। कस के नोटे खींची। अरे तो का, हम सबके दिहा जे एप्लीकेशन है नहीं? साइन करे सब। बहुत सारे लोगन का भैया प्रधान वाली, जो कल्लू प्रधान वाली वीडियो बहुत पसंद है, तो ऊपर कमेंट आए हैं, वही कमेंट सब पढ़े दे रहे हैं, ठीक है? पढ़ दो, पढ़ दो। तो जो लोग आखिर तक हमरी वीडियो देखी हैं, उनका कमेंट, बढ़िया कमेंट करी हैं, उनका कमेंट जरूर पढ़ा जाए। और जिनका कमेंट चाहते हैं कि उनका भी नाम पढ़ा जाए वीडियो के आखिर में, हाँ, तो वही वीडियो पे, हाँ, एक बढ़िया सा अपना कमेंट जरूर करें। ठीक। तो पहला कमेंट आवा है मुन्ना पोद्दार जी, लिखत हैं, "कल्लू प्रधान जी का कॉमेडी बहुत सुंदर लगा जी।" अच्छा, अच्छा। दूसरा कमेंट है कुलदीप कुमार का, लिखते हैं, "मैं उन्नाव से हूँ और आपकी सारी लगभग वीडियो देखता हूँ।" अच्छा भैया। और एक और कमेंट आवा है सत्यम सिंह भैया केरा, लिखत हैं, "नाइस वीडियो भाई, you are great अजीज भाई।" एक और कमेंट करिन हैं भैया जी, इनको नाम पढ़े दे रहे हैं दिनेश कुमार, लिखत हैं, "बहुत बढ़िया कमेंट किए हो, प्रयागराज से मैं बोल रहा हूँ, इलाहाबाद से।" अच्छा। ठीक है, और एक कमेंट आवा है सुहेल अहमद खान बहराइच से, "बहुत बहुत अच्छा वीडियो है भाई।" ठीक है, और एक और कमेंट बचा है, इनका नाम पढ़े दे रहे हैं, इनका नाम है मोहम्मद वसीम, लिखत, "भाई मेरा कमेंट नहीं पढ़ा गया था, मैं लखनऊ से मोहम्मद वसीम, आपके प्रधान वाली वीडियो बहुत ज़बरदस्त है, अपने दोस्तों के साथ देखता हूँ।" अच्छा। तो इनका कमेंट बहुत बढ़िया रहा। एक और भैया कमेंट करिन हैं, लिखत हैं अनीस सलमानी, लिखत हैं, "मैं लखीमपुर खीरी से हूँ, गोला गोकर्णनाथ छोटी काशी, आपकी वीडियो बहुत अच्छी लगती है, आप ऐसे ही वीडियो बनाया करें।" तो भैया कमेंट सबका पढ़ा जाए और कमेंट करा करो, पूरी वीडियो देखा करो, तो जीका कमेंट पढ़ा जात है, उका पता चल जाए। और बहुत सारे लोग वीडियो देख लेते हैं, लाइक नहीं करते हैं, तो उनके लिए भैया है कि वीडियो को लाइक ज़रूर कर दिया करो, और वीडियो अच्छी लगे तो एक कमेंट कर दिया करो कि आपका वीडियो कैसी लगी और कौन सी वीडियो आपका ज़्यादा पसंद आवत है। ठीक भैया? हाँ। तो ये कमेंट पे, वीडियो पे अच्छे अच्छे कमेंट करो ताकि अगली वीडियो में, हाँ, आपका नाम पढ़ा जाए।